हाँ बहिनी दीदी लोग, घूंघट मा घोटाला के दूसरा पार्ट आए। अब एहमा पता चले कौन दुलहिन विदा होइके आई है। गावो भाई गावा मोटका, हमार पतोहिया आई है, हमार बेटवा लइके आवा है। परछ लियो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो दुलहिन धीरे धीरे। परछ लियो दुलहिन धीरे धीरे, परछ लियो दुलहिन धीरे धीरे। परछन को निकली है सासु सुहागिन। परछन को निकली है सासु सुहागिन। परछ लिया सासु धीरे धीरे, परछ लिया सासु धीरे धीरे। चला अच्छा, अब होई गवा, चला भाई भीतरी लई चला पतोहिया का, आवत है इतनी दूर से पियासी हुए। और का बड़कई काकी, पियासी तो हुअबे करे, मारे घामे के दिन है। चला भीतरी तो लइन चला। चला भाई नइकई दुलहिन, चला या जौन कलश धरा है, एका ढरकाए दिया, अंदर चला भीतरी। हमार पतोहिया तो भाई बड़ी सुंदर, सुशील, रंग रूप सब काहे में तेज है, ज्यादा कौनो चढ़बाक नहीं है भाई, आपन घर के काम धंधा सब कुछ करत धरत है। अरे काकी, यही दिना चाहबे करी, का करबो, बहुत ज्यादा तेज तर्रार, बहुत ज्यादा तेज रहे ना, तुमका घुमाएन रहे, भले यह सीधी साधी है, तुम्हार कम से कम कहा तो माने जौन करा कहा। और का बच्ची, यही ताई तो यक्के चक्कर में हमहू के परसिंद आए गए, हमरे बेटवो का परसिंद आए गए। और जौन है गए रहे, तिनके महतारी एक बिटिया और उनके रही ही, कहत रही वह के साथे करे का। हम कही, "नाही भाई, हम जौने बिटिया का परसिंद करे ही, हम वही के साथे करबे, तुमका करे का हुए तौ बतावा, ना करे का हुए तौ बतावा।" तो भाई जानत यह, मैं तो भाई सौतियल महतारी रही ही, सौतियल महतारी का हमें लागत चाची यही। तो फिर जौन है कि फिर कुछ बोलबे नहीं भाई, अब चाचा उनके हमसे बात करेन रहे हैं, तो फिर उनके चाचा कहें कि नाही, हम बड़कइन बिटिया करबे। तो फिर भाई अब बड़कई बिटिया के साथे भा है। अच्छा चला भीतरी कमरा में लई चला। हे अम्मा, अच्छा तुम लई चला इनका, चली हम देखी जाई तनी के दुकान पे चला जाई, कुछ सामान लिए के रहा है। ए देवर भैया, चला जाया दुकान पे चला जाया। अबे कम से कम नई नई दुलहिन आवत है, अबे भीतरी तो चला सब केहू। अबहिने तुम जौन है दुकान पे जाए के ताई तैयार हो गया। अरे अबे चला, कम से कम पानी पत्ता कइ लिया, इतनी दूरी से आवत हा। और का बेटवा, भौजी तुम्हारे सहिन तो कहत यहाँ है। अबे चला भीतरी, फिर बाद में जाया दुकानी उकानी पे, कौन जरूरी सामान लिए कहा है बहिन, हम मंगाए दी थे। अच्छा हे बड़कई काकी, हमें यह बताए दिया, कबे दुलहिन देखाबू आए, कबे तक का आई? हे बच्ची, यह सब काम तो जरूरी न है। अब जौन है सोचित है काल्हे कि तो यह सब प्रोग्राम हो जाए दुलहिन उलहिन के देखे वाला, जौने कहे से कि नहीं हमार सबके टिकटो रहे, चलो जाए कहे हमका सबका, फिर जौन है यहू प्रोग्राम न हो पाए, तो हम सोचित है काल के दिन धई दिए दुलहिन देखे का, अपन सबके उखिया कहे हुए, सबके वहीं है देखे। तो फिर ठीक है काकी, काल हउबे। चला अच्छा, आज भीतरी उतरी तो फिर अब लई चला, काल प्रोग्राम होए अब दुलहिन उलहिन देखे वाला। नइकई दुलहिन, अपन नाश्ता पानी करी, खाना पीना लाई? नाही मम्मी, अबे खाना ना खाबे, खाना जब खाए के रहे हम बतउबे। नइकई दुलहिन, एक चक्कर हम सोचत रहिन है, देख ली रे कि हमार पतोहिया कौनी तीना सजी धजी है, कतनी सुंदर है, कबे देख आई रही तब से देखिन नहीं। हे मम्मी, बात तो ठीक ही नहीं है, लेकिन हमार चाची कही, जब तक मुँह देखाई उखाई ना होई जाए, तब तक अपने सास का मुँह ना देखायो, सासे का नहीं केहू का मुँह ना देखायो। यही के ताई तो अबे तक का हम घूंघट करे यही केहू का अबे मुँह नहीं देखाइन। ई सासू मम्मी हमरे हियाँ के परंपरा है, आप गलत ना समझी हैं। अरे कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, जब तुम्हरे हियाँ के परंपरा या है तो फिर तो परंपरा मनाइन का परी। कौनो बात नहीं, अब काल्हे सबका बोलाए यही, सब केहू अइहैं तो फिर अपन एक सीधा मुँह देखाई हुई। अच्छा सुना दुलहिन, अब काल जब सब केहू अइहैं तो बढ़िया नीक नीक धोती वोती पहिन लिहियो। और का लागा कि सूपनखा के नौकई पतोहिया आई है। आखिर हम सबसे बताए तो वही कि हमार पतोहिया खूब सुंदर सुंदर, खूब नीक नीक गुणवान है। जी ठीक है मम्मी जी। अच्छा हम चलित है, फिर सब काहे व्यवस्था करे का है काल के ताई। का जानी कब बनवारी के माई भौजी के लइके अइहैं। लिया भाई, तब तक सब केहू गावा बजावा, अबे हमार पतोहिया बढ़िया से तैयार होत या तैयार होई के वहीं आवत है। सुने थे बनवारी के माई बड़ी बढ़िया पतोहिया लाई यह भाई, खूब जौन है गुण सहूरदारिन यह, खूब नीक यह, सुंदर यह। अरे हाँ हाँ बाची, तबहिन अपने आँखिन से देखो का बखान करे का है, अबहिन अपने आँखि से खुदे देखबू जौनी तीन के है। अरे बड़कई काकी, जब लउबू तबे तो देखबै। अरे अरे भाई, आवत है, आवत है, थोड़ बेर इंतजार करा, सबर धरा। अरे वाह बड़कई काकी, तुम्हार पतोहिया तो सहिन सही बड़ी सुंदर है। हे भगवान, या बुढ़च्ची अबहिन अगर पाछे मुड़ के देख ले ना, तो फिर देखा हम कौन बवाल करत है, बे जानत नहीं है हमरे पाछे के ठाढ़ है। और का, तुमका सब जनी का हुआ हम झूठ तोरो बताए रहिन है? हम कहत नहीं रहिन हमार पतोहिया खूब सुंदर सुंदर है, देख लिया सबके, उ नजर ना लगायो। ए चंपा बहिनी, नजर तो लागिन गया है कि नहीं बहिनी? और का बहिनी, नजर तो लाग गया है। बनवारी भैया बड़ी बढ़िया दुलहिन लावा है। अच्छा, अब सबके एक ठैया गौनई गाय दिया। घरही मा मंदिर बनवउबई, पूजने करई बाहर ना जइबई। घरही मा मंदिर बनवउबई, पूजने करई बाहर ना जइबई। अपने ससुर जी का शिव जी बनउबई। अपने ससुर जी का शिव जी बनउबई। सासू का गौरा बनउबई, पूजने करे बाहर ना जइबई। सासू का गौरा बनउबई, पूजने करे बाहर ना जइबई। घरही मा मंदिर बनवउबई, पूजने करे बाहर ना जइबई। पतोहिया, तुमहू गौनई आवत है। या बच्ची, हमरे पाछे को आए ठाढ़ा है, आए? या हमरे पाछे को आए? देखत ह बड़कई काकी का, अपने पतोहिए का नहीं चीन्हत यहाँ। अबे बहिने कहीं कि हमार पतोहिया आए, और देखत ह बड़कई भौजी का नहीं चीन्हत यहाँ। भागा बच्ची, या हमार पतोहिया ना आए, एके साथे थोड़ो हमरे बेटवा के बियाह भा, या दूसर लड़की आई, कहाँ से आए गए हैं? हमार पतोहवा कहाँ गए? यही ठैया बहिन यही आई, हम तो पाछे मुड़ के देखबे ना भइन। अच्छा, अच्छा, अब समझे आवा। हम जौन बिटिया परसिंद कई के आई रहिन है, या वह के चाचा के बिटिया आए। यह के साथे के चाची कहत तो रही वह के कि यही के साथे कइ लिया, लेकिन हमका सबका वह परसिंद रही। अब देख लिया, अब देख लिया, ये ठीक नहीं करी समधी, समधी हमरे। अब ठीक नहीं करे, हमसे बुरा केहू होई ना। बहिन फोन मिलवाई थे, अब बहिन फोन मिलवाई तो हम बताई थे, तुम्हार हिम्मत कैसे भय आवे की, आए? हे सासू अम्मा, अब हमरे साथे शादी बियाह होई गा है, अब बिना फाजी में का नाटक करत यह, का फोन करवावत यह? अब जौन होई गा, होई गा, बड़कई दीदी के हमरे बप्पा अच्छे तिना अच्छे घर में दे के कइ दी है शादी। देखत ह, देखत ह, महतारू बिटिया कौन चाल चल लिही, कौन चाल चल लिही। अब कौन इतना बतलाती है, हम नाटक करीत है, हम नाटक करीत है। अरे अब हम बताई थे, हम बताई थे, रह जा, रह जा बहिन, बनवरिया से फोन करवाई थे। बनवरिया, ओ बनवरिया भैया, हियाँ आओ तनी के तो। यह से कहिन कि हाँ तनी के मुँह आपन देखाए दे, तो कहिस हमार अम्मा कहे है परंपरा है मुँह न खोले की, परंपरा है, झूठ बोले से हमसे, आई कि कहूँ चीन्ह न लिए। अरे मोरे माई रे माई अम्मा, ओ अम्मा, यह जौन है कि वा बिटिया ना आए का, जौने के साथे हम बियाह कई के लावा ही नाई, यह कौनी आए? अरे बेटवा, वही का तो हमहू अबहिन देखित है। अब विदा होई के जब से आई तब से कई चक्कर कहिन मुँह देखाए दे, तब कहिस कि हमार मम्मी कही है कि हमरे हियाँ के परंपरा है कि जौन है जब तक मुँह देखाई ना हो जाए तब तक मुँह नहीं देखावे का है केहू का। हम कहिन हुए सही परंपरा हुए, हम या नहीं जानिन या महतारी बिटिया चाल चले हैं, छोटकई बिटिया के बियाह कई देहे इतना हमका सबका बर्बाद देख के। हमरे समझे अम्मा सब कुछ आएगा, हमरे समझे सब कुछ आएगा। जब दो मिला देखे गए रहिन है, तो आके जौन चाची रही ही, वह कहत रही ही यही के साथे बियाह करे का, लेकिन हम दो मिला मानी नहीं, तो बड़ी अच्छी चाल चलिस, बड़ी अच्छी चाल चलिस। वही घूंघटे के भीतर भीतर हमार बियाह करवाए दिहिस, और घूंघटे के भीतर भीतर यह का पठाई दिहिस, यही तिना करिस घूंघट में घोटाला हमरे साथे। हे बनवारी भैया, या तो गजबे के बात होइगे। या के मतलब तुम सब केहू जौन लड़की परसिंद कई के आवा रहा, जौने लड़की शादी करे के ताई, वा लड़की या ना आए? नाही भौजी, तुमका का बताई अब हम, या वा लड़की ना आए, वा लड़की दूसरी तिना रही ही। हम अम्मा वहका देख के आवा रहिन, यहका थोड़ो देख के आवा रहिन है। गए रहिन त यह के महतारी हमका सबका कहिस कि इनके साथे कइ लिया, लेकिन हमका सबका नहीं परसिंद रही, हम सब एकाइन का परसिंद करे रहिन है। लेकिन कि जौन हम सब अब नहीं करिन, यह के महतारी घूंघटे के भीतर भीतर यह के बियाह करवाए दी, सब देख लिया, गलत तो करी। अबहिन फोन मिलाई त बताई थे, हम इनका रखब थोड़ो अपने घर में। हेलो, नमस्ते चाचा। नमस्ते बेटवा, नमस्ते। और सब भले है? और हमार रानी बिटिया का करत यहाँ है? बप्पा, तुम पहिले या बताओ, या हमरे सबके साथे अच्छा नहीं करे सब केहू घर भाई। जौने बिटिया के साथे हमका देखाए रहा, बियाह करे कहत रहे, वहके साथे नहीं करे, अपने छोटकई बिटिया के साथे कई देहा। का बेटवा, या तुम का कहत हा? हमरे के बड़कई जनी तो नहीं ना, छोटकई जनी हाँ नहीं देखाती, लेकिन कि हम कहीं ना अपन काम धंधा में लाग रहत होइहैं और आई ते खाना पीना का जौन है उनके मम्मी न दिया थी, अब तो नहीं देखाती, हमें दोनों बिटिया हाँ वही से नहीं देखाती। चाचा, समझ ले, या अच्छा नहीं भा। तुम्हार छोटकई बिटिया के साथे हमार बियाह भा है, तुम्हार छोटकई बिटिया यही ठइया है। आज मुँह देखाई में अपन मुँह खोलिस तो फिर सब केहू देखिन। जौने रोज से आई है, अबे मुँह नहीं देखाए रही, केहू कहत रही, हमरे खियाँ के परंपरा है, जब तक मुँह देखाई ना होइ जाए, तब तक केहू का मुँह ना देखावई। आज जो देखिन तो फिर छोटकई जनी निकरी, और बड़कई जनी कहाँ है, या तो अब तुमहिन सब केहू जाना। जो हम सबे बड़कई बिटिया के पसंद कई के आवा रहिन है, तो वही के साथे शादी बियाह करबे। अब समझ लिए आई हैं भले की, लेकिन हम इनका राखब ना। हमरे घर में रहिहैं ना, हम इनका यही लगरते बइहाई था कि तो आए के लई जा, नहीं हम बइहाई दियब, जहाँ जाए के होए जइहैं। हे बेटवा, हमरे सब समझ में आएगा, हमें लागत वाके चाची जौन है, वही यही तिना करी, उनका कतना समझाए रहिन हम छोटकई बिटिया के ताई अच्छे घर वर सब ढूंढबे, लेकिन मानी ना, बड़कई का हमें लागत कहूँ धरे हैं लुकाए के, भीतरे से निकरे नहीं देती, जौने हम देख ना पाई। बेटवा, हमार तनको कौनो साजिश नहीं है, हमें तो पता नहीं है घर में का हुअत है। हम तो दुकान पे रही थे, हम आई तो जौन है छोटकई ना दिखाए, बड़कई ना दिखाए, हम तो यही सोचिन कि शायद छोटकई कौनो कामे धंधा में लाग हुए और बड़कई अपने ससुरन चली गए। हम यही नहीं जानिन यही तिना भा है। हे बेटवा, माफ कई दिया, लेकिन जौन इतना तुम चाहत हा वही तिना हुए। अब जौन है कि छोटकई बिटिया के हमरे बइहावा ना, हम बड़कई जनी के लइके आइत है और छोटकई जनी के लइके बहिन वापस आइत है। हाँ बापा, फिर समझ लिए, अपन जल्दी लइके आओ, नहीं हम बइहाई दियब, जहाँ जाए के मन हुए जइहैं। हे देहो भैया, या तो बड़ी कमाल के बात होइ गई, सोचे वाली बात। आजकल भैया फिर तो घूंघट घूंघट ना करई, नहीं घूंघटे में घोटाला होइ जात है। अरे दैया रे दैया, तो पहली चक्कर देखिन हम। हम ई घर छोड़ के ना जाबे, हम ई घर छोड़ के ना जाबे, हमार घर ना छोड़ावा, हम यहीं रहबे। तुमका ये घर छोड़ के तो जाइन के पड़ी, जौनी तिना चाल महतारी बिटिया चले यहाँ ना हमरे सबके साथ ही, तुम्हार सब जनी के चाल एक्को कामयाब ना होए देब, ये इतना लालचिन का। तुम्हरे बप्पा का फोन करे यहाँ बहिन लइके आवत हमें बड़कई पतोहिया का, तुमका हम अपन पतोहिया बनउबे, बड़ी चली यहाँ तुम, काहे लायक यहाँ? तुम तो हमका पहिले नहीं पसंद रहे हो, अब तो और पसंद नहीं ना। हमका सच्ची लड़की चाहिए, तुम्हारी तरह झूठी नहीं, धोखेबाज लड़की, जौन है कि हमें सबका बेवकूफ बनाइस। हे बच्चे हरी, सब केहू लड्डू वड्डू लइ लिया, जात जा अपने अपने घरे। जब हमार नइकई दुलहिन आए, जौन हमार पतोहिया आए, हमार पतोहिया हबै नवा कि हके कौन मुँह देखाई होए, या तो धोखे से बियाह कइके चली आई है, तो का हम एका अपन पतोहिया थोड़ो बनउबे। अब जौन आए वहका हम मुँह देखाई करबे, तो फिर बोलउबे, ठीक है सब केहू। हे बड़कई काकी, बात तो तुम सही न कहत है, धोखे से बियाह कइके आई है तुम्हार पतोहिया कैसे भाई? लेकिन कि लड्डू वड्डू अब खाब ना, अब जो नहीं सही सही मुँह देखाई होए तबे लड्डू वड्डू खाब। चला बहिनी हरियो। हाँ बहिनी हरियो, चला चली, आज तो गजबे मामला होइगा, पहिले चक्कर यही तिना देखिन। हे भैया, दामाद भैया, हमें माफ कइ दिया, हमें माफ कइ दिया, समधिन जी हमें माफ कइ दिया। हम अपने बिटिया के सुख के ताई, अपने दीदी के बिटिया के यही तिना करिन ओके साथे, वाका बियाह के नहीं पठाइन, वाका भीतरे में बंद कइ दीन है, अपने बिटिया के बियाह कइ दीन है घूंघटे के आड़ में। माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हमें याके बप्पा बहुत बिगड़े, बहुत बिगड़े, बहुत पीटे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अपने बिटिया के लइ जाबे अब। तुमका जब हम पहिले न बताए दे रहे हमें, तुम्हार बिटिया हमें नहीं परसिंद है, हमका तुम्हार बड़कई बिटिया परसिंद है, तो काहे के ताई यह के साथे करी हुए, अपने बिटिया के साथे कह दियो कि जाके राज करे जाए की। हमें तुम्हार या बिटिया परसिंद रही, जौन या बिटिया या पाई है। हम तो यही का देख के आई रही, यही के साथे अपने बेटवा के बियाह तय करे रही, लेकिन तुम दो मिला महतारी बिटिया बड़ी अच्छी चाल चल रही हो। अरे समधिन जी, अब कुछ ना कहा, बहुत शर्मिंदा ही इनके कहे पे। इन्हें इतना समझाए रहिन, इतना समझाए रहिन, का हम छोटकई बिटिया कौनो ऐसे वैसे घरे में कह दिया बे, वहू का नीक नीक हेरब, लेकिन इनके कुछ समझे में नहीं आवा, माफ कइ दिया, बहुत बड़ी गलती होइ गई। और या हमार बड़कई बिटिया एक्को चक्कर हमसे सांस तक नहीं लिहिस। नहीं हम यह तिना हुए थोरो दीत, हम तिनको भय जनई न पाइन घर में कौन साजिश चलत है। अरे चाचा, का बताई हम तुमसे, अब चाची जब हुए यही कहत रही हैं, यह घर में तुम यहाँ हमरे बिटिया के सब अधिकार तुमहिन छीने यहाँ, तुमहिन छीने यहाँ। और जौन है छोटकई बहिनी खुशी के ताई तुम इतना नहीं कर सकतू, यही तिना ताना दियत रही। तो हम कहिन हुए सही, हम शादी बियाह ना करबे, जो हमरे छोटकई ने बहिनी के परसिंदा है, सब कुछ घर दुआर सब कुछ तो के छोटकई बहिन के लिए हम बप्पा चाचा कहूँ और दिया के कह दी हैं। सुन लिहा सब केहू, सुन लिहु महतारी बिटिया कान खोल के। देख लिया, दूसरे खुशी के ताई आपन खुशी छोड़ दिहिस, नहीं यही तिना बड़वार घर दुआर पाए के केहू छोड़े भला? तुरंते बताए देते जाके चाचा से और केहू होते तो, लेकिन ये नहीं बताए, शांति से मुँह लुकाए बैठ गए। और का सोचिस कि होइ जाए इन्हन कि यहीं चली जाए, लेकिन यह नहीं जानिस कि हमका जब पता लागे तो हम इनका राखब ना। समधिन, जब तो गलती होइन गया है, माफ कइ दिया। हम अपने बिटिया का लइ जाए आई, यही अपने बिटिया का लइ जाब। चला बच्ची, चला बिटिया रानी, या बड़कई दीदी के घर आए, तुम्हरे ताई अच्छा घर दुआर देख के तुम्हार बियाह होइ जाए बिटिया, परेशान ना हुआ तुम। मम्मी। जा, का मम्मी मम्मी करत या, यही घरे में रहबू तो यही घरे में रहे लायक या। तुम्हरी तीनों बिटिया की जरूरत नहीं है हमरे घर में, समझो कि नहीं? पापा, हम यही घर मा रहबई। पापा न दादा, हमसे बात करा, हमसे। बड़ी यही घर मा रहबू, यही घरे लायक है तोहार सकल, हैं? ये घरे मा रहे लायक है? हम तो तुमका पहिले न पसंद नहीं करे रही, लेकिन देखा कौनी तीना चालाकी से बियाह कइके चली आई हमरे साथे। बहुत चालाक है, तुम्हरी तरह हम रखबे अपने घर मा यही तीना के चालाक लड़की का? हे बिटिया, चला तुम हमरे साथे, तुमका अच्छा घर वर ढूंढबे, तुमका इनसे कम ना हेरबे बच्ची। चला हमरे साथे, चला, रोवा ना, चुपाए जा। जा बिट्टी, जा छोटकई बहिनी, जा, जा घरे जा। तुमका जौन है चाचा चाची अच्छा ही ढूंढिहैं, बेकार ना ढूंढिहैं। अब ये सब केहू जब तुमका परसिंदे ना करिहैं तो ये घरे में रहेन तुम्हार कौन फायदा है? कम से कम तुम उनका सबका परसिंद हुआ, वह तुमका सबका परसिंद हुआ, तबे घर मा चलता चले। हम तो अब अपने कइती से पूरी कोशिश करिन, तुम्हार पूरी खुशी चाहिन ही, लेकिन अब आखिरी दम तक सब केहू के परसिंदे नहीं है तुम, तो अब हमार कौन गलती, हम तो कुछ कइ नहीं सकित बहिनी। हे दीदी, हमहिन से बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कइ दिया। तुम्हरे खुशी के आगे हम आपन खुशी रख दीना, तुमका इतने बड़े दुख में डाल दीना, तुमका कह दीन कि शादी ब्याह ना करा, यहीं रहा। हे दीदी, हम तुम्हरे घरे चले आइन, हमें माफ कइ दिया, हमें माफ कइ दिया, हम जाइत है अपने घरे। कौनो बात नहीं, अच्छा अब रोवत गावत ना जाब, जौन भवा भवा। हे सासू मम्मी, अच्छा अब तो माफ कइ दिया, गलती सबके क्षमा कइ दिया। अब सब केहू आवा, तनी पानी पत्ता पूछ लिया, हमरो पियास लागी है। हाँ हाँ भाई, काहे नहीं, काहे नहीं, हमार नई नवेली पतोहिया आई है, पानी पत्ता तो पूछबे करबे। चला सब केहू खा पिया, बनवा खा, और का हुआ, कौनो चीज के का कमी है घर मा? चला सब केहू बनवा मिलजुल के खा पिया। अच्छा मुँह न लटकाए रहा महतारी बिटिया, अब खुश होइ जा, अब जौन रहा सब समझा ठीक है भवा। ए बहिनी जीजी, हरी देखी सब केहू हमरे चाची कौनी तिना हमरे साथे करी। आखिर एतिना थोड़ो करे कर हमरे साथे बियाह नहीं करे दीही, अपने बिटिया के साथे करवा दी बड़वार घर देख के। लेकिन या नहीं सोचे का जनी ससुरे वाले रखें कि ना रखें, देख लिया आखिर केहू रखत नहीं है, सब केहू बहिहावत है घर से, आखिर अब लई जाए का परत है। चला कौनो बात नहीं, जौन भवा ठीक है भवा। अब हम तो भाई अपने घरे चली आइन। अब बहिनी जीजी हरी चली आई ही भले के, लेकिन अब की शादी ब्याह तो भा नहीं ना, अब कौनो दिन दिन साइत धई के तो फिर हुए। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी, चली सबका नाश्ता पानी कराई चल के। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, बताओ जरूर कइ कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरू, सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।